बहुत बड़ी धूप बाटे, गोरू बोकरी सब दुआरन बान्हा हैं। देखी कहाँ लड़िकवन गएन। अरे यार, बहुत तेज तेज मारता है रे। एक बेर देख, खन्ना वाली कॉमेडिया लगाओ। रुक जा, लगावत ही यार, कहूँ लग गई। देखा था हमार गोरू चउआ जौन बाटे, सब ऐसे दुआरे पड़ा है। अब पता नहीं पानी दाना पाए हैं कि नहीं भगवान, देखा था ऐसे भुखान सब पड़ा है। इन्हन कहाँ गए मनुआ बे? ए मनुआ! अब नाही देखात हैं धतुर, अरे हमहिन लइ जाए के परी, हमहिन के बान्हे के परी। जवन खूंटो ससुर खुजहा बा। मनुआ बे! बहुत बढ़िया है यार, देखात बा ना भाई? हाँ, हाँ। देखा? ओह नो! सब बढ़िया देखात है ना यार? एक दिनवा कबे तोरे बाबू बुलाए ताहे का। कहाँ यार? वाह, वाह, पीछे। हमको दिखाते नहीं बा। वाह, देख, पिछवा उठ के देख। हाँ, वाह, देख। हाँ यार, वही बुलावत है। कहाँ है बे? का है? सब ओकरी हारे पड़ी है, तै कहाँ रहे ही पहले बताओ। कहाँ, कहाँ मुनवा बा? कहाँ? हमन गोली खेलत। क्या बुला के लिया? दौड़। चला बसा, बसा। तै बस भैया। ऊपर रो फसर आबा। हाँ, चल। चला बसा। रुक जा। एमसी यही भाई। नहीं यहाँ। अरे यार, देख। कहीं नाप ला। हाँ, नाप। हाँ, नापा। नाप लेबे। नाप ला। ए, देख। 2 बीता, 4 अंगुल 1 रुपया है। 2 बीता, 4 अंगुल। नहीं, हमारी नहीं, नहीं, तो हमारी यहाँ रही बे। नहीं, नहीं, हमारी यहाँ बा। नहीं, हमारी यहाँ। नहीं, नहीं, चला। नाप ले, चाहे फिर से हाँ, फिर से नाप ले, हाँ, नाप तू ले। अपन यहाँ धरा। नहीं, नहीं रही हमार। चला। ना, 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 चला, हम लइका ही, चला नहीं, पहले। लइका नहीं, फिर नहीं, कैसन काहे नहीं? नहीं, फिर से नापा, फिर काहे, से। काहे? चला फिर नापा। देखा? हाँ, नापा। ना, है ना? हाँ। ये? हाँ। ये देखा ना? हाँ, चला। देखा? हाँ। देखा तो है? देख ना। देखा तो हर ज्यादा है। नहीं, नहीं, हमार ज्यादा बा, नहीं, नहीं। नहीं। नहीं, पहले हम चला। नहीं। नहीं, पहले। पहले हम चला। नहीं बे, हम पहले हम चला। मेग्गा हम है। मेग्गा हम है। भैया है। नहीं। नहीं, मेग्गा हम है। हाँ भाई, मेग्गा। चला। अरे यार। अरे यार, चला हम मेग्गा नहीं बे। नहीं यार। नहीं, हम चला। चला, हम पहले चला। हम चल भाई। नहीं, पहले हम चला। पहले हम चला। जब यहाँ कहा थे हम चला। हम आई यार, मैं कहा हम आई का यहाँ? हम आई तू हाँ। ए, मैं काहे झूठ बोला नहीं, हम आई। अबे ऐसे ना, हम नहीं, हम आई मेग्गा चला। नहीं, हम नहीं, हम आई। अरे यार, हम चला, हम आई। नहीं, हम आई, ला, चला। तू चलिन ले। ला, तू चल ला। ला, हम लूट मार कर। कैसन लूट मार कर लेबा? हम खाए, कैसन कर लेबा यार? बोला। अरे यार, मैं कहाँ रहे ना हम भाई रहे साहब? मेग्गा करे तू चला। पहले बतावा। हम रहे करे मेग्गा तू रहे, मेग्गा हम रहे तू रहे चला। नहीं, हम ना दे। नहीं तो पहले मार मेग्गा हम रहे ना। हम रहे ना, मेग्गा पहले चला। हमार गोली ले, हमार गोली ले, हम ना, हम इनका ना छोड़ब, हमार गोली ले। नहीं, ना, हम इनका हमार गोली ले। हमार गोली। ए बाबू, ए बाबू। चुलबुलवा मारत है। कहाँ बे? अहमन, कार्तिक दुअरवा, रमुआ पटक देबा। चला जल्दी, नहीं मार दे चुलबुलवा के। चल देखी तो। चला। नहीं, गोली ना दे। हमार गोली। ए, छोड़ दो, कहाँ दे? नहीं, तो हमार गोली। गोली ना दे भाई। गोली तो हमार। काहे बेईमानी करे यार? गोली ले, हमार काहे बेईमानी? अबे, काहे झगड़ा करे है? हमार गोली ले। हमार गोली ले। हट जा, हट जा। हमार गोली ले, हमार गोली ले। ए बाबू। गोली खेल बा। वो कली गोरू सब बांधा है, पानी डाला किया, पानी डाला किया। चल। ए बाबू, बाबू। का? ए बाबू। हाँ। पैसा दे दे। पैसा का होई? उ स्कूलिया में फीस लागत गया है ना, वही गुरुजी कहे ना, फीसिया ना जमा करबा का? वह दिना जवन दिन का करे है? उ किताब लाई लीन। किताब लाई ले है तो अब हम पैसा कहाँ से व्यवस्था करी? तो दे ना, जा। तोरे सबके फीस दे, उधर किताबी सब उबियाई गए। दे दो बाबू। रहा दे, हम जाबे मास्टर से मिल लेबे, प्रिंसिपल साहब से। अच्छा। नहीं तो हमका दे, हम जाबे जमा कर अब देबे। नाही न तो कहाँ से देई? सुरती खाए के तो पैसा हमरे नाही रही के बात है। तो खतौन से निकलवा ना। तो रहा दे, हम कहा के मतलब जाब बाजार, वैसे प्रिंसिपल साहब से मिल लेबे, आ तू स्कूल जा। और नाही ना, हम सब संभाल लेबे, घबरा जिन, हम दे। तब हम वैसे नहीं जाई। हाँ, वैसे जा, हम मिल लेब तो। ना भगैया, हम जाते ही मिल लेब भैया, काहे बे टेंशन लेता? जा तू स्कूल बस तू। ठीक बा, हम जात हई। जा। यार भाई साहेब, हम अपने बाबू से यार पैसा मांगत रहे, हमरे बाबू पैसो नाहीं देहेन। काहे? मोबाइल लेके रहन यार, मोबाइल ना है, अच्छा ना लागत है बिना मोबाइल के, एकदम जियरा इससे इतना ऊपर लागत है। तो चला देवाई दे मोबाइल ने। मोबाइल हियाँ पैसा है ना, यहाँ मोबाइल देवाई देबा, तो पैसा वैसा देत हो बताओ। खन्ना चाचा पैसा देत हैं। देत हैं का? देत हैं। चल देवाई दे भाई। चला देवाई दे। हाँ यार, सोचा भाई मोबाइलिया लाई चला मोबाइलिया देवाई बिना मोबाइल में मजा ना आवत है भाई। चला हम देवाई देत ही यार, पैसा कितना ले? ये बतावा, हमका 10,000 की जरूरत है, ब्याज कितना लेंगे? हम देवाई दे भाई, हमारे ऊपर भरोसा है ना? हाँ, भरोसा बा भाई। तो हम गारंटी लेते हैं, मोबाइल मिल जाए, पैसा देवाई दे, ब्याज भर दे, ना हो तो हम थोड़ा बहुत मदद कर दे भाई ना। चला ठीक, अगर आज मोबाइल ले लेबा तो ना पार्टी देबे। चला, हाँ? पार्टी दे देबे यार, हम देवाऊ विश्वास है ना। चला ठीक है। चला हम देवाई थी आज पैसे। चला। चला। यार भाई साहब, पैसो मिल जाई ना यार। भाई हम देवाई दे, बस चाचा बैठा हुआ, हमारे ऊपर भरोसा करा बस। चला ठीक है, बैठा हम, हाँ, हम देवाई दे, चला तू। हाँ, चला, बैठा है चाचा। यार भाई साहब, हम ही सोचत है यार, कहूँ ना दें तो यार। नहीं भाई, हम देवाऊ जिम्मेदारी लेते हैं ना भाई, भरोसा है हमारे ऊपर। हाँ भाई। हाँ, चला, तो भरोसा है हम देवाई। पाँव लागी चाचा। खुश रहा, खुश रहा। और ठीक ठाक है चाचा? राम राम चाचा। खुश रहा बेटा, खुश रहा। का हो बेटा, का हाल? बढ़िया है चाचा। का आज कहाँ दिखाई पड़े? ऐसे कुछ जरूरत रही, घर में केहू इनके तकलीफ है, हमका कहेन पैसा देवाई देते हैं। अच्छा, हमके अच्छा। भाई मुसीबत है, मुसीबत में सब काम आवत है। तो बाबू से बात कर, बाबू जानो। हाँ, चाचे से, चाचे लगे लिया आए हैं, हमके कुछ देवाई दे ही। हाँ। बाबू बात कर ले, का कहा, कहाँ लगे? का हो? पहले तो तोरे बाबू आवत रहे न, का करी दादा? तू तो नहीं आवत रहे। असल में उनका तबीयत वो खराब हो गया, उनके पालिश मार दे, वैसे ऐसे करत रहा दिन, पता नहीं कैसे हरदम, पता नहीं का हो गया है उनके, तो हम कहा चली पैसवा हम मांगे आए। अच्छा। हाँ, पैसवा दे देता दादा, बहुत। हे बेटा, हमसे हाँ, बहुत बाबू। ले आवा, इनका पैसा दे दे, जा। हाँ, अच्छा, अच्छा, ठीक है, हम जाते घर से लेता है पैसा। जा। समझ ला, बहुत समस्या बाटे दादा, बिना पैसा काम धाम होते ना, कोनो दवाई सुई करावे का है। चला ठीक। वही रस्तवा में मिलेन, चरौरी करे लागेन, कहेन कि कहूँ जुगाड़ कराए देता हमके, चाचा बहुत बढ़िया मनई यहाँ। भरोसा ही नहीं करता हमके, भरोसा करा चाचा। बाबू, ले जौन कहे रहा वही ना 10,000 के गट्टिया, ले पैसवा पूरा यहाँ है। ठीक, ठीक। हाँ। ले बेटा, 10,000 पूरा पूरा है। हाँ, 10,000 के जरूरत ही रही दादा। ले, ले, ले। ले, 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 चाचा, बहुत मेहरबान मनई यहाँ है। चला, ठीक बहुत सब गरीब मनई के ध्यान देत ही। ठीक है। आवत जात, पाँव लगी करत रहवा करा, चाचा। जा, तेरे अपने बाबू हाँ, चलिए, उनका हाँ, इलाज खुश रहो। हाँ, दवाई ववाई इलाज बढ़िया करा ले बेटा, जा। हाँ, इनका वहीं लिया जाते, बढ़िया हॉस्पिटल लिया हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, जल्दी चलिए, चाचा, राम राम। बाबू, हमारा सब दिन जो है, गरीब का हेल्प करा थे, नहीं, सब बताए इनका। हाँ। हम तो जा, तू जा, तू जा। हम नहीं जानत रहे हैं, एनाही पवन भाई से काहे लागे, तेनाही तेहन चला देवा अरे बाबू, तू तोहरे हम जानत रहे बेटवा, बाप, हमरे बाबू लगे आवत रहे, हम उधर बैठे रहे, देखत रहे हैं। हम ना अब जानत रहे, अब ना जानत रहे, तो का लड़किया हाँ। पवन से हमका जानकारी रही, थोड़ा बहुत हाँ, हमसे जा। चला देवा जा, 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 जल्दी कर बेटवा, जा। चलिए, राम राम। चलिए चाचा, नमस्ते। भाई, ये पार्टियाँ देगा ना? अरे यार, भाई साहब, बहाना का ही तो मतलब, दवाई, बहाना का ही तो इतना पैसा भाई। देखा, पाँवलगी इतना करे, चरौरी करे, चाचा हमरे ऊपर बहुत विश्वास करे, पार्टी हमका चाहे। मोबाइल खरीद ले भाई साहब, तो पार्टी देबे। पहिले दे दे भाई, तनी पार्टिया हमका। मान ला कहूँ कम पर गयो तब? वहू देवाई देबे ने। चला, पहिले मोबाइल खरीद हाँ, ले। चली, मोबाइल हाँ। ले ली, तब मोबाइल पार्टी करा जाए खरीद ले। संध्या की, पार्टी पक्का। पक्का पार्टी रही हाँ। भाई। तोहार पूरा जिम्मेदारी हम संभारे, हमरा संभारे, इज्जत रखे हमार। चला, ठीक है। पार्टी चाहे चला, पहले हमका मोबाइल दो। हाँ, चला, चला, हम मोबाइल देवाई थी। हाँ। हाँ सर जी, ठीक है, ठीक है सर जी, परसों टिकट कटा लेबे सर जी, आ जाबे। हम जानते हैं सर जी लेट होता है, का करी, भाड़ा किराया ना आए सर जी, का करी, चलते उधार बाड़ी लेके अपन कटा उटा लेब सर जी। हाँ, ठीक, ठीक सर जी, ठीक है, हम जानते हैं सर, फैक्ट्री में काम जानता है सर, मालिक जोरदार पकड़ा है काम। ठीक है सर, ठीक, ठीक है, आ जाओ सर जी, परसों टिकट कटा ली नहीं, आ जाओ परसों, पहुँच गए सर जी। का बताई यार छोटू, बार बार मालिक फोन करता है यार। तो पैसा कौड़ी है ना, सोचत ही मोबाइलिया बेच के चला जाई का हम परदेसवा, सही है ना? हाँ, वही सोचत ही मोबाइलिया बेच देई, का करिए। देखा चलत ही दुकान उकान, देखब कहूँ केहू आई तो केहू ले बताए, छोटू बेच देबे। भाड़ा नहीं है यार, का करी, बहुत तंगी आ गया। जाना छोटू, यह मोबाइलिया बेच दे यार, का करी, भाड़ा वाड़ा नहीं बाटे, वहाँ जा तो नहीं ले लेबे। नमस्कार भाई साहब। बढ़िया है भाई साहब, और बताओ। ठीक है? ठीक है भाई साहब। और का होता? और ठीक ठाक है? ठीक है भाई साहब। का करी, का करी यार भाई, मालिक फोन करता है बार बार यार, किराया भाड़ा ना, सोचत है मोबाइल बेच दे, चला जाए परदेस, निकल जाए यार भाई साहब। बेचत है का भाई? हाँ यार भैया। रही मोबाइल। मोबाइलिया यार, हम यार, हमारे पास मोबाइल ना है। अरे भाई, तुम नहीं जाबे ज्यादा दिन, बहुत ज्यादा, 15 दिन का मोबाइल, बहुत बढ़िया झकास मोबाइल है, सब कुछ एकदम फिट एंड है मोबाइल। जमत हो तो लाई ली। हाँ, एकदम बढ़िया कंपनी है भाई, एकदम टकाटक का है मोबाइल। कितने के देबे भाई? भाई, 14,000 खरीदे रे भाई, 1,500 कम कर देबे और का भाई। देख ले, समझ ले, बहुत परेशानी, पैसा बेचारे के दियाजू देवा मोबाइल ना रही भाई साहब, कर्जा लेके आवत। अरे भाई, अब का करी, जवन समझा तू, तू कुछ बता। बाबू पैसा देता ही ना। दे दे भाई पैसवा, जवन कहा तहाँ हिसाब समझ ले, दे दे। भाई कहा तही, नहीं तो यही वाली कितना देबा हो? 9,000 की वाली ले लो भाई। भाई कहा तही 9,000 यार, ले ले। भाई, 9,000 की वाली ले लो। कहा तही, हमरे समझ में नहीं आवत ये है। देखी। समझ ना आवत, यही है, बताओ, ना यार, यही बताओ भाई। बताओ भाई, बताओ तो भाई, 14,000 के भाई, कौन कहा, 1,500 कम कर। कितना देबा हो? 9,000 कहा तही यार भाई। देखा, दोनों जने की बात नहीं, हमार बात, हमार तोहार यार प्रेम व्यवहार है। ठीक है। 10,000 रुपये इनका दे, आगे बात बढ़ावा। चल ठीक है भाई, उनकर बतिया मान। चलो भाई, हम ठीक है, बात नहीं काटत भाई, ले लो भाई, 10। दे दे, 10,000 दे। ले भाई, गिन ले भाई। पूरा, पूरा 10,000 है। पूरा 10,000 है, हमरे ऊपर भरोसा बा ना। ठीक है भाई, ठीक है। ठीक है। भाई, हमन के सही चलत का एकदम टकाटक है भाई मोबाइल। चला, कौनो दिक्कत होए, हम ही ना। हाँ, ठीक है भाई। चला, अब मजा आई यार, मोबाइल बिना जमल एकदम। चला, पार्टी करावा, चला, चला, पार्टी करावा। सही हुआ यार। चला भाई, ये भाड़ा वाड़ा। कहा तही बाजार तो चलता ही यही। हाँ। तनी चली देख ले उनका, वहीं जो पैसवा देहे है लड़का चुलबुलवा के, हाँ, हाँ। ओकरे बाबू बता रहा ना कि हमरे बाबू पालिश मार दे बाटे। हाँ, हाँ। चली देख ले उसे, देख चली, अपन ग्राहक हैं, अपन मतलब आदमी है, काम है तो हमें मिलत रहा बेचारे। चली देख ले उन्हों कहा है तो देख ले तो उसे चली बजरिया। चला, चला। ठीक है? चला। हाँ, चल। भैया जयराम जी की। भैया जयराम, और सेठ, और सेठ। बैठा, बैठा, बैठा। और भैया तबीयत पानी ठीक ठाक है ना? हाँ भैया, तबीयत उबीयत सब सही है, जैसे पहले रहे वैसे हो गई। अरे पहले जैसे रहे, हम तो सुने बीमार उमार रहे भैया, तोहार बेटौना करा बताए से, वो बारे हम सब हाल चाल ले चला, एक भैया देखी तबीयत गड़बड़ बा, तोहार बेटौना करा घरे। हाँ। ते बाबू से 10,000 रुपया लिया गया, हमरे बाबू पालिश मार दे बा। देखा ससुर कहाँ ऐसने एकदम भैया, एकदम साफ हमार सही बाटे, देख ले, ऐसे धूप विद्या कई कई के हमका कर्जीदार बनवत है। आजकल के लोगन के ये हाल बा बाबू, देख ले। अब ये देखा था भैया एकदम टनाटन एकदम भैया, देखा था तोहरे सब सामने। अब देखत है भैया, तू ठीक ठाक है, तोहार बेटवा कहा है चुलबुलवा? कहा है कि हमरे बाबू के पालिश मार दे, मुड़िया यही गोई निकल बा। अब भैया 10,000 रुपया लइया। अब भैया तोहरे सब सामने देख ले, हमरे पालिश मारे बाटे, देख ले आजकल के लड़कन का हाल बाबू। बहुत सही। का बतावा जाए। अच्छा ठीक है भैया, हम सब चलत है बाजार जाए के है। यह तोहार तबियत वही देखे मान हम सब चला आए। बतास कि बाबू हमारे तबियत गड़बड़ भई। आप मगर सेठ भैया जाहिर पैसा वैसा जिन देहन आए, सब हमका बहुत कर्जीदार नहीं भैया, हम सब देबे करब, बिल्कुल हम कहाँ से करब, कहाँ न करबै। झूठ बोल इनका सारे पढ़ाई लिखाई का करी कि हम कर्जा भांज। अब देखते ही है यार लड़कन के आजकल का हाल। दो चार ठे बोकरी जियाए, यही वही बेच बाच के पढ़ावत लिखावत, अब वो बेच के दे इनका कर्जा। अब देख ले, अब देख पर भाई गरीब भाई तो लड़के नहीं है, का करे, का नहीं करे, पता। अब इज्जत से बेइज्जत होई, हम न देई। ठीक है भैया, हम सब चलते हैं, अब आपन तू समझा लड़की बाप को। अच्छा, हाँ भैया। अच्छा भैया, अब आवे ससुर बताई। यहाँ कहेन कि फीस लाग, बहु लाग बा, हम तो गए हुआ प्रिंसिपल से मिले, हियाँ ससुर कर्जा लेके मोबाइल चलावत है, आवारागर्दी करता है। आइ जाए ससुर बताई अब। आओ यार, पुजवा लगी। अब तक मोबाइल ही बारे परेशान रहा, पुजवा लगे फोनवा लगाए के एक बात हमहू करवाई दे। रुक जी भाई, पहले हम कौनो बात समझा करा यार, पार्टी दिन तबो यार, मान ला हम एक है चल बाबू हमारे बमक गए हैं, और पुजवा लगे फोन लगा, वो बमक जाए। अरे लगाई ले, बतलाई ले तनी के। लगाई? हाँ, मोबाइलिया निकाला, लगावा यार, देखा सेटा सही चलत है, नहीं चलत है। ए भाई, यहीं बैठ, रुक, फोन लगावत है, बैठ। हाँ, लगाओ भाई। बैठ। लगाओ। बैठ, लगाओ। बैठ, बैठ, हम फोन लगावत है। लगाओ। लगाओ, पूजवा लगे आज फोन तो। घंटी जाती है भाई। हाँ, हाँ। उठ गया, फोनवा उठ गया। हाँ। हेलो। हाँ, हाँ, पूजा। हाँ, का करत है? अच्छा, बक, दारू नहीं पिए ही, मतलब। दारू हम लोग छूबो नहीं करी। दारू हम सब नहीं पिए, हम तो, मतलब, सोए उठे ना, शरीर भारी भारी ऐसे लागते नहीं है। दारू उरू नहीं पिए ही। चल बतलाइल जल्दी, चली बाबू लगे। ए, हाँ, चल यार, रुक जा 2 मिनट। चल। हाँ, हेलो, हाँ, वो पवन भाई हैं, साथी हमार। हाँ, जौन बचपन में अपन लोग खेलत रहे ना, सतवा नौ रहत रहे। हाँ, वो नहीं है। और ये बतावा पहले, हम बिहान अउबे तोहरे हियन, अच्छा? हमहू देखब, हमका देखाया। मोबाइल देवाए, इतना परेशान रहे, हम देखब। हाँ, पवन भाई कहत है, भाई, हमहू बहुत दिखाई दे, वही कहत है, चला, ठीक है। मतलब विश्वास नहीं है ना, देखाउबा का यार? देखाउब भाई। हाँ, हमका देखाया, हम देखे चलब। ठीक है, पूजा, हम बिहान लिए कहबो तोहरे की, अच्छा? ठीक है, रखी। चला, ठीक है, चला, चला। हम तोका कसम से बहुत I love you करी थी। चला, ठीक है, चला, उठा, उठा, उठा ना। बिहान हम आउबे, हाँ? ठीक है, रख। बाय। चला, उठा। चप्पल पहने, चप्पल। चला, चला, चला। ऐसे चलबे ना? हाँ, चला। बाबू देखी ना? चला यार, चला। ए, बाबू जाने ना पावे ना, बड़ी मार पड़ी है। अरे हाँ भाई, हमरे ऊपर भरोसा करा थी। हाँ। हम कहीं ना कहीं। परेशान ना हो, जाने नहीं पाई। चाचा जय राम जी की। जय राम, जय और ठीक बा? हाँ, हाँ, ठीक है भैया। चला बढ़िया चाहिए। कहाँ रहे बे तई, पहले बताओ। का बाबू? कहाँ रहे तई? हम गए रहे घूमे। तोका कहे रहे स्कूल जाए, हम प्रिंसिपल से मिल लेबै। अगर रहे हम हुआँ तो तोका पता ही नहीं। गवा रहे, स्कूल का रहे। प्रिंसिपल का झूठ बोली है? देख गए रहे ना भाई। गवा रहे। का बे वो सेठ किया तो पैसा ले आए, का करे पैसवा? कहाँ पैसा लिया, हम स्कूल में रहे। अब भाई नहीं, सेठ से पूछ के आवत ही हम। ना दे भाई। सेठ खुदो आए रहे ने। पैसा वैसा तो नहीं दे हैं। आई दारू कब से पिए लागे बे तई? हाँ? अबे दारू कब से पिए लागे? जब सेठ किया पैसा लिया, यार चल सारे ते धंधा कौनो कर। का करे पैसवा, ई पहले बताओ। पैसवा कहाँ? पैसा का करे पैसवा? का करे पैसवा? मोबाइल ले लिया। मोबाइल, मोबाइल चलाओ जरूरी रहा ना। मोबाइल खरीदे, का दिया बाबू? तू समझ यार, जो हमरे लड़के तू बस, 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 बस। वो कहते हमरे लड़के सब केहू बर्बाद कर दिया है। बाबू, नहीं, हमको पैसा तई मोबाइल बेच के चल धंधा कर। नहीं, हम ना। चल धंधा कर अब। हमका कहीं मोबाइल देवाए, हम देवाए। ए बाबू, हम एक लड़की से बतियाई थी, वही बिना मोबाइल खरीदे बतियाई थी। सारे कहे हो तो तोहर बियाह कइ दे होई ना, बियाह कइ दे। कौनो धंधा पानी कर बस। अब कौन धंधा करी हम? चल करेमुआ से आगे बेच। करेमुआ? हाँ, चल बेच। हाँ भाई, सबसे बढ़िया। चल। अब हम करेमुआ बेच। हाँ, बेच चल। अब पढ़बा ना सारा, चला करेमुआ से आगे बेच। जा। हाँ, चला। करेमुआ बेचियो। नहीं, नहीं, बेच नहीं, अब लठियाऊ। ये बिना तो मोबाइल चल, बेच। जात है भैया हम खेते में। हाँ बाबू। जात है तनी हम खेते में, तनी तू देखू कहूँ बोकरी ओकरी आपन सब देखे रहो। हम जात है तनी खेत ओत नहीं रह भाई। ठीक है। हाँ, अगर केहू आई तो कहूँ बाहर निकरू जिन, घरे में सब कुछ ले लो। हाँ, साग सब्जी अगर ले हो तो यहीं घरे में मोहारे के ले लो, बाहर जाओ जिन। ठीक है बिटिया, हम जात है। खेत की बोकरी ओकरी सब आपन देखे रहो, बोकरी ओकरी, हाँ। ठीक है। हाँ, जात है बिटिया हम। देख ले बाबू, धनवा में रोग न लगा हो। हाँ बिटिया, हम जात है, देख ले भाई। हाँ, देख ले। हाँ बिटिया। रे आलू रे, टमाटर रे, धनिया रे, नेनुआ रे, करेमुआ। आ गया भैया, एकदम ताजा हरे करेमुआ है। ये आलू, टमाटर, धनिया, मरचा, नेनुआ रे, करेमुआ। इन्हन मनइयन का बेचत है तबहिया ऐसे? हम कब्बे सुनत ही कि रेमुआ का चीज है। ले आलू, ले टमाटर, ले धनिया, ले मरचा, ले नेनुआ, ले करेमुआ। ले आई यहाँ, देख ले सब्जी, अरे क्यों करेमुआ ले ले भैया, एकदम हरियर ताजा ताजा। देख ले, होई तो ले ले। ए ननका, रुक, रुक, रुक। अरे तोरे भौजी घरे पहुँचे वाला ही, अब अगवा लेके चला जाबा का साइकिल? अब देख ले, ले करेमुआ ले, ताजा हरा करेमुआ है। अरे भैया, क्या करेमुआ ले, ले भैया, नेनुआ ताजा एकदम मस्त। ए भौजी तोरे अंदर बैठी है, बोलाई। गरमुआ दे दे ये गड्डी। हाँ, हाँ। हाँ? ना? हाँ। अगवा बढ़ाओ ऐसे संटे यहाँ, पीछे वाले। अगवा वैसे। का हो, करेमुआ रेमुआ लेबू? हाँ, का बेचता? करेमुआ आय, नेनुआ आय, लौकी आय, तरोई आय, भिंडी आय, करैला आय, का चाही? करेमुआ दई देता, सही रहा। कितने में देता? 10 रुपया गड्डी। दई दे। अरे, त अउबू बहरवा पैसा लइके? बहरवा मेरा बाबू हर के घरे से बहरे निकरू जी, जेका लेक होई सब्जी दूरिन से बोलाई लो, मोहारा के लाई लो, घरे से बहरे निकरू जी। अच्छा, त ई बात ये है। मतलब तोसे मिले खातिर हम इहो सब करे लागे, करेमुआ सब बेचई लागे, तब तू हुआं घरे में बोलावत है। अरे बाबू, कई गाय मेरे बाबू देखिए। अच्छा, कई गड्डी चाही, बात छोड़ा, कई गड्डी चाही? दे दे दो तीन गड्डी। अच्छा, ठीक है। पीछे चल, पीछे ले चल के। बस, बस, बस। ये भौजी तोरे करेमुआ खिया दी यार, तो बताई। बढ़िया, बढ़िया दे ले। हरियर का ना है, का बा ही सरू पियर का। ले जा भाई। हला हो, तोहरे चला, चला, तोहका खातिर हम करेमुआ लइके आए के समझ ला, हम जान ला, हमरे लगे मोबाइल नाहीं रही, हम बाबू से पैसा मांगे, बाबू हमार पैसवा नाहीं देहेन। फिर हम कहा, "यार, अब तुमसे बतियो कर।" भैया, सब्जी लेके रहन, आज घरा नाहीं रही। हाँ, हाँ। तो सब्जिया वाला कन्नी कहाँ गवा, देखत है टाली खाई, खड़ी कई के पता नहीं कहाँ है। चलो, देखा जाए कहाँ बा। अब भाई कहे लागे सब्जी नहीं बनी है, सुबेरे सुबेरे आई है, देखित करेमुआ, करेमुआ चिल्लात रहन, वही लेके बनवाई लेत तनी से। चलो, देख अब लेवा जाए। देखी तो। करेमुआ बड़ा हरियर लेहे है, लेकिन है कहाँ यार भैया? करेमुआ वाला। ए, करेमुआ वाले कहाँ? अरे भैया, देखा था? वही चुलबुलवा है, जौन एक बसवरिया में पकड़े रहे, दुई हाथ मारे रहे। हाँ हो। चला, मोबाइल ठीक लेके है। मोबाइल हमेशा बतला चला, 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 रहा जिनका ऐसे रहा, चला, पूछो, बाबू बताई, बताई। आओ, चला रहे जाए। कि दिखाई दे, डायरेक्ट ही देख लेना। तो बहुत तनी घास जाम गई बा, ये तना उतारी तब जौन बाटे ससुरवा घास जाम गई। ये तनी कैसे चला भैया, तो घसिया देखिए, जाम दादा मिल गए, देखा कहाँ तरह खेत घास चारा था। दादा, जय राम। जय राम बचवा, जय राम, और बचवा। ठीक है दादा, का? हाँ, और का होत बा? अरे, सब ठीक है। तोहरे घरे दूसरा कुछ होता है। का बाबा बचवा? अब है सब्जी ले आई रहे, तोहरे दुअरवा आई है कि बेचे। हाँ। अब देखा था तोहरे पुजवा और सब्जिया वाला दुल्हा के खटी में अरे कवा रे यार, ससुरवा का मारे नहीं। खाए हम सन चल कैसे मारी दादा, चल के। चल भाई, बतावत है ससुरो का हम। अरे बचवा, तू सबे देखे है, कब अरे देखे है भाई, बैठा है। देख के हम सबे आवत है, तोहरे घर से आवता ही यही। हाँ। हम सब सोचे हाँ। कौनो सब्जी वाला तोहार रिश्तेदार का आदमी न होई। बैठे माही ये तुम्हारा हम सन दादा। ए फूले, अब समझ ल कि तोहरे चक्कर में हम का का करे लागे, करेमुआ बेचे लागे, नेनुआ बेचे लागे, समझ ल। जब से हमार वाली मोबाइल फूटी ना, हमका अच्छा नाहीं लागत रहन तन के, या यही मोबाइल लीन, समझ ल कि बाबू से पैसा मांगत रहे, बाबू 1 रुपया देबो नाहीं बहन है। तो? फिर गए हम जौन है कर्जा लेहे 10,000 रुपया बहाना कह के, जानती है का कहे? का हम कहा, एक ही सेठ किया करे है। हम कहा, "सेठ जी, हमका 10,000 रुपया दे दे, हमरे बाबू के बहुत जोर तबीयत खराब किया है।" तो सेठ जी हमका दे 10,000 रुपया, तो यही मोबाइल खरीदे। अच्छा ही बतावा, तोरे बाबू कहाँ गा हैं? गए न खेत देख, हम के खेतवा देख ही ले, कहत हन खाद उद डाले ले आए हो तो डाल दिए जाए। कसम से अगर कहूँ आई यही ना बड़ी मार मरी, ई काम करा, करेमुआ रेमुआ रख ले, हम चलते हैं फिर, हाँ, बाद में मिले जाओ। देखा, देखा दादा। वहाँ देखा। देख ले। अरे, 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 कवन है का? अरे, पकड़ है बच्चा भाई, कवन है? चाहिए, का है यार? का है? का है यार? अरे, तो हम कम से कम पहले बतिया सुन ले। पहले बताओ ना। करेमुआ दे के रहे हो, करेमुआ दे के रहे अंदर। गला में बैठ के तू लिया, मैं तू पहले मुँह देना है, ना सुनना थी। ये दादा, करेमुआ दे के रहे हो। करेमुआ खरीदत रहे ना। ये तो हम का कहे, तू ये करेमुआ दे के रहे हो। करेमुआ ले के जाई। अरे, तुम्हारे मन क्या था, ये कहा थी, दाई कहा थी। कहूँ बहुत, बहुत कहूँ ए दादा। ये है, कहूँ बहुत। अरे। अरे यार, चलो यार, यार, तो भाई, तो हम बेटा ना, मार, मार, ए दादा, सुन ले पहले। दादा, हल्ला मचाई दे, गाँव वाले के पिटवाई दे, क्या है? ए दादा, दादा, पहले, पहले पकड़ाई दे। भाग, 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 भाग। मोबाइल छीन ले, मोबाइल छीन ले। ए भैया, जा, भैया, जा। हैं? अरे, मुँह बेचे यार, यार, मुँह बेचे यार, यार, घर में बेचत है तू। दादा, हमारा बताए, हम तो रिश्तेदार, तुम मुँह बेचे यार, यार, भाई। मुँह बेचे यार। ऐसे कर, मोबाइल निकाल भाई, मोबाइल निकाल। देख, फोटो वोटो होई। मोबाइल लगा, फोटो वोटो होई। अब वही देखा है। मुँह बेचे यार। ए, ना, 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 मुँह बेचे यार, ये दादा। बच्चे को पकड़, इसको पकड़, इसको पकड़। अरे, मुँह बेचे यार। अरे, तो तुम्हें लाठी से मारे हम। अरे, चला, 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 चला। भाग ले, भाग ले, भाग ले, भाग ले। चल, चल, भाई, अरे, ए, बच्चों, बच्चों, चला, जा, भाई, जा। जा, जा, जा। एसके खन्ना कॉमेडी चैनल से यह जो वीडियो भेजा जा रहा है, आप सब प्लीज, आप सबसे रिक्वेस्ट है, विनती है, प्रार्थना है कि आप लोग शुरू से लेकर के अंत तक यह वीडियो देखेंगे, तभी इसका परिणाम आप लोगों को मिलेगा कि बच्चे हमारे कैसे बिगड़ते हैं, किस प्रकार से जा कर के पैसा लेते हैं, किस प्रकार से नाजायज़ खर्च करते हैं, नाजायज़ और कुछ काम करते हैं। तो मैं यही चाहूँगा कि आप सबसे विनती है कि इस वीडियो को आप लोग प्लीज, आप सबसे विनती है, रिक्वेस्ट है, प्रार्थना है कि आप लोग इस वीडियो को शुरू से लेके अंत तक देखिएगा। और यह वीडियो एसके खन्ना कॉमेडी चैनल से प्रस्तुत की जाती है, भेजी जाती है। आप सब इस कॉमेडी को लाइक करिए, सब्सक्राइब करिए, कमेंट करिए, तब हम लोगों को पता चलेगा कि यह हम लोगों का प्रयास सफल है। जय हिंद, जय भारत।